अरे आवा, चला हो, संगे बेचावत है। चला। अरे धोती ले ला हो, धोती ले ला, लहंगा ले ला। साड़ी, साया, ब्लाउज, चोली, लहंगा, लो लहंगा। यो जोड़ा, जामा, सूट, सलवार, जम्फर। हाँ भैया, तई देखावा तो। आई कहाँ बच्ची, आई हाँ, तई देखावा तो साड़ी वाड़ी कैसे? हाँ। अरे साड़ी वाड़ी तई देखावा, बियाहे वाहे वाली। आओ, आओ, आओ। अरे यार, आवाजिया लगावा तनी देर से। और कैसा अभी एक कुर्ता। तो हम गई ससुर, हमके छोड़ के चल गई रे। क्या लंबा चौड़ा है सामान? का, का चाहिए? का हो? हाँ। बंदई भी न करे, नहीं, नहीं आ गई, हम होने जाते ससुर कुकुर पिछुआ लेनी दो ठौर हम। का हुआ? बिलारी के मुँह चाटे जाई हम? हाँ? अरे, ये तो बेटा, ये का तो ठीक होइला कि ना? देखावा, हाँ, अब देखावा। देखावा, आवा, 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 आवा। हाँ, आवा, का चाही तुमका? हमका साड़ी देखावा, बनारसी, बनारसी, और बियाहे वाली देखावा। आवा, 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 आ बहिनी, आवा, आवा, बैठा, बैठा। साड़ी चाही? हाँ, हाँ, साड़ी बहिनी, लिया। आहा। अरे, ये बनारसी साड़ी, कैसी? झमझमौआ, लपलपौआ। अरे, जब तू पहले है ना, हाँ। अरे, छनक मनक से का जानी। अरे, ये कैसे साड़ी तुम लेके आए भाई यहाँ? अरे, देखो। हाँ। का? का जानी कौन सा लावत है? अच्छा, तो एका कीमत बताओ का है? हाँ, बताओ एका कीमत। अरे, एका कीमत? एका कीमत बताओ। अरे, पसंद है कि नहीं? हाँ, तो यार देखाओ ना कलर मा। भाई, बिना पसंद के थोड़ा ले भाई। लिया। ला, ला, देखाओ भैया, ते देखाओ जल्दी। लिया। देखाओ हमका, अरे, अरे, अरे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। क्या चीज है? भाई, हाँ, बनारसी साड़ी, देखो। हाँ, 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 देखाओ। भाई, देखो। हाँ, तो बनारसी साड़ी। हाँ। हाँ। और एमे तोके बगल में बुट्टा मिलेगा। अच्छा, तो बनारसी में यही कपड़ा बनाया है कि दूसरा कपड़ा बनाया है? और एक काम करो, और कुछ देखे के बाद खाली साड़ी देखे के। साड़ी देखे का, मगर ये कलर तो हमें पसंद नहीं ना ये कलर पसंद ये कलर हमें पसंद नहीं भैया, थोड़ा काली वाली में दिखा लियो, महरूम कलर दिखा दियो। एक काम करो। हाँ, बतावा। लगत है इनके साड़ी ना देखे के, हाथ लहंगा दिखावा इनके। हाँ, हाँ। तो दिखा दियो लहंगा, अगर भाई ठीक ठाक होए तो लहंगा ही ले लिया भाई। देखा था? भाई अच्छा। यार, लहंगा दुल्हन खातिर, दुल्हन पहले रहे के शादी ब्याह। हाँ। लहंगा ठीक बाटे। तो हमार ब्लाउज उलाउज है कि खाली लहंगा है? दुपट्टा दिखा दो, ब्लाउज के अलग से मिल जाए। अच्छा। ये है एक ऊपर के दुपट्टा ओढ़े खातिर। हाँ। देख। अच्छा, ये दुपट्टा है। हाँ। अरे, का जाओ पहिर ओढ़ ले है ना, हाँ। तो जाऊँ चमक धमक के चली है अरे, ना। चमक धमक वाली बात नहीं ना। ए बहिनी, तू ही ले लिया। बहिनी, का ले लिया? हमार तो ये बहुत हल्का कपड़ा है, का तो बूढ़ो पहन लिया तो ए दीदी, तनी ओढ़ के देखा, कितनी अच्छी लागत। अरे, जत्ती अरे, पहिर के निखरबू ना। अरे राम राम। अरे, ए, नवा फैशन का आई। अरे, सुनो ना, दुल्हन। हाँ, हाँ, दुल्हन जानत ही। लेकिन अगर दाम वाम बता के, कीमत बताओ कितनी है? देखा, पसंद है कि नहीं भाई? हाँ, तो भैया बताओ का कीमत? कीमत बता दिया। अरे, एक काम कर यार, तू तो संगी आई बारा का, तू की कीमत ना पता होगा, तू ही बता जा। अरे बताओ भाई, हमका बियाह हुआ तो 1200 दे दिया। 1200? हाँ। ये 1200 लायक कपड़ा है? अरे, जत्ती टेम पहलिया ना, छम, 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 छम। हाँ, हुआ, पता है, अरे, अरे, माँ जहाँ ना जाना, हाँ। तब बीघा भरे के ढीला तो इकट्ठा मारे के लड़ना ना भाग जाइए, का पहले कितना लेबे, कितना दी, हम बताओ। बता तो दी ना। 1200 तो ना दे पाओ हम। कितना देबू? हम? हाँ। हम एकर 500 रुपया देबे। चलो, हम 1000 देबे। आहा, वो 1000 दे। हाँ। तू कितना दिए वाली है अरे, हम बहिनी? का करे कहा, हम अपन ले ली तो है 500 का, तोहरा लगे पैसा कौड़ी है, तू हमसे ले लियो जाए कि का करे कहा? अरे, जो हम के ही पसंद है तो का करे? नहीं तो ये तो कहा एक तो भाई, या तो फिर लड़ाई वाली बात हुई गई। अब जहाँ लड़ाई वाली बात है भाई, जहाँ जौन बात है। लड़ाई करवावे आए। बिल्कुल भाई, देखो, देखो, अरे नहीं, जैसे नहीं। पहले दाम बोले हैं, वही दाम दे हैं। हाँ, वही ले। तो भाई, हमसे तुमसे तो लड़ाई होई जाए। ऐसा है, कुछ हुआ तू लहंगवा ले ली। हाँ, ला दियो हमें। दुने के दई दी। हाँ, दुने के पन्नी में भर के दियो। हाँ। लहंगा है। हाँ, लेकिन ये हमारे ब्लाउज लगा दे है। बिना ब्लाउज के ना दे है। इतनी देर से देखत है कि तू बक, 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 बक करले बाड़ा। अरे, तो तू 5000 के लहंगा तू 1200 में कहाँ देवत हो, बताओ? अरे, दई दी। अरे, हम 1200 के लिए, हम 500 का 500 के पा दी तही। 500 के तू अपन चड्ढिया बेच निकाल के। जहाँ चड्ढिया बेचे, जहाँ चड्ढिया के तरह के बेच दाम है, कोनो हर्जा नहीं है। देख ले, चड्ढिया के तरे वाला काट है। हाँ, वही का बेच दाम है। अब का करी? बताओ, जौन करे। ना पटे तो आगे गाँव में निकल जाई। ए, हाँ। पटी है हमसे तू। हाँ, पटी हला दियो। कितने में पटौले बड़ा हो? 500 में तो हम आपन लुंगी न बेचब, तू लहंगा बेचे के बात करत हुआ यार। अब देखा भाई, अब हम बात हार चुके हैं। हम भाई ले 500 के, हमरे लगे 500 रुपया है। सही बात है भाई, पट गए हैं। हाँ, हाँ। देब काहे ना? हाँ, तो हम देब, सब कुछ देब। हाँ, लाओ दियो। सब कुछ हम। हाँ, सब कुछ हम कथी, लाओ। कुछ हम देब। अरे, तू सब कुछ का दे देबा यार, माल हमार है, कपड़ा हमार है, तू कैसे यार बात कर लेत है यार? साझे में है। अरे, साझे में बात तो मार देब कपार, तो स्कूटर फूट जाई भाई। हाँ, तो हमका 500 का दिया ना, भरो पन्नी वन्नी में दिया हमें। तै लगाओ, दे दिया। अरे, हम ना बेचे तो हम भात खाई, ले लो ना, भात दे दे, तो भरा के सब लेके चलो भाई। नहीं, नहीं, सुनो, मनसेधू की बात या मेहरारू की बात ना है, अरे, अच्छा? 500 रुपया में कहाँ से मिल कुछ जाएगी? हुआ, मनसेधू की बात या मेहरारू की बात ना यार, है। वो अच्छा है कि अच्छा। बिल्ली के पूँछ या लगाए। अरे, एका 500 में भरा। तो कुकुरी के पूँछ वाला तो हार गा। एक काम कर। बताओ। नीचे वाला दे दे, ऊपर वाला रख ले। यह काम ना हो, जौन हमें पसंद है, जौन हम लेबै। भाई, नीचे वाला तो हम ना दे पाओ। अरे ससुर के नाती, मालिक के जवाब दे दे, हो चल के घर में लेके भेज देता हूँ। जवाब दियो या ना दियो, का सल्लाह तो दो जने पहले बनाए के होते हो। अब बहनी का कहा तू, बुढ़वा हमार दिमाग चाट लेगा। चाटे या ना चाटे, बात एक की दुई। खैर, बात तो सही कहत या, 40 किलो के कहत या, पीछे बटखरो नहीं ना बैठे। बटखरो नहीं बैठो ना। अरे हम कहा था, अगर 500 रुपया में हाथ लगाइबा तो हाथ काट के नीचे रख दे तो हाथ। हाथ? अरे हाथ पर लगाइए। ए, देखो, आपस में लड़ाई ना करो, तो जने। ए, बिल्कुल नहीं। तमाचा मुंह तुम्हारा आपस में लड़ाई ना करो, जौन बात होई गई, होई गई। हम गदिए दिया। हम कहा था, चुपचाप बटोर के। ए, सुना, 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 सुना। ये चूतिया बताओ। अरे। लड़ाई है का? अरे यार, अरे हम कहाँ गए यार? ना, ना, दिया। ना, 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 दिया, 500 में दिया, बताइए। नहीं दिया, बिल्कुल दिया, कैसे ना दिया? कैसे ना दिया? तो तोहार मेहरारू को दिया, बच्चे को दिया। अरे, ई ना होई, ई ना होई, बिल्कुल ना होई। हाँ। अरे यार, बटन ना तो खंचर मेहरारू के पकड़ ले। अरे, जहाँ जान होए, तू दुनिया के चला रही है, नहीं चला पाए, चला ना पाई हमका। हमका लहंगा दे के जा। बिल्कुल नहीं, लहंगा दे के जा। ये तो समझ लो। कुछ करो, तू आपस में भिन भिन मारो। नहीं, नहीं, ठीक है। तुम्हारा तो ना, कुछ हमको नहीं जरूरत, लेकिन लहंगा हम ले 500 के। तू आपस में लड़ जा दो जने, खा जाओ। हम लहंगा ना देबै हम। ए, बच्ची दे दिया। नहीं, ना देब लहंगा। तोहर मनसेधू के बात है कि मेहरारू के बात है? कबे कतई दिन से घूमत है, हाँ, कतई घूमत है। ये आए हैं, लिया कपड़ा बेचे आई। हाँ, बच्ची। ले लिए। ना है ना, कपड़ा ना ले देबै। का होता है, देखिए। अरे, कुछ हो, कपड़ा ले ना देबै। लड़ाई होती है। हाँ, बिल्कुल जाओ। बिल्कुल तुम जाओ, मैं बंटवारा देबै। कैसे बात कही भी? कपड़ा कैसे बंटवारा देबै? कपड़ा में हाथ नहीं लगा सकते, कपड़ा में हाथ नहीं लगा सकते। क्या है? चाची के है? दहेज क्या हुआ है? जजमान है, बेचे आए हैं बजाज। बजाज है, बजाज बेचे आए हैं। बजाज? हाँ, कपड़ा बेचे आए हैं, कपड़ा पसंद कर लीना, तय कर लीना, तब देत काहे नहीं ले भाई? कहो बुढ़ऊ। का हो रे? देख कहीं कपड़ा हो। अरे वो लिहन मार दे, चपक जाई टूटा टूटा। कुछ करो, हम जब तय भा है। अहो भैया, साला तो निहारो ना हमका। जहाँ जौन हुआ बातचीत ये कहे है। बातचीत ये तक बताएं। 500 का। 500 का? हाँ। अरे 5000 बोले रहे। 5000 नहीं बोले रहे, 500 बोले रहे। देखो भाई, झूठ हम ना बोलब। हाँ। ए बुढ़ऊ, कहा तो है 500 का यार। अरे तू चला जा, है नहीं तो मार दे, चपक जाएगा अंदर। जहाँ जाओ, बुढ़ा ना, अपने बुढ़ापे में है। चुप कर, चुप कर। जहाँ जाओ, कुछ ना कर दिया हमने। नहीं, ना छोड़ा। धर लिया इनका, धर लिया। हाँ, छोड़ा। हाँ, धर लिया। हाँ, ये बच्ची है। हाँ। ये वो है। लो, धर लिया। नहीं, वो धर लिया, नहीं, हम गिरा दिया। सब धर लिया। क्या करिए तो? ये तो रखा। ले चलो, ले चलो, ले चलो, ये तू रखा है का? ले चलो, घर का ले चलो। क्या करनी है? ले चलो, घर का। अबे, तोरे इतनी हिम्मत। चलो। बुढ़वा। अरे, कपड़ा निकाल के रख, हमारे। कपड़ा भी है, कपड़ा भी है। कपड़ा रख, नीचे रख, नहीं, ना दिया भाई। ना दिया। ना, ये तो ना पहले दिया। इनके पिटाई करो, बस। नहीं, नहीं, कपड़ा। नहीं, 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 नहीं। ये भैया। वही तेरे भाला यार, अरे हमको नहीं छोड़ दो हमके। छोड़ दो यार। अरे दादा, अरे। तोरी खातिर। कपड़ा चल गई, पैसा मिल गया, अपने पैसा नहीं मिला, कपड़ा। तोहरे कारण मेहंदरा ससुर के नाती मेहररुअन के बीच में कोई की मेहंदरा नहीं करेला अब ससुरा। मेहररुअन के पटक जावत रही। अरे ससुर, हमार तो नुकसान हो गई ना। चला। कहाँ चली? अब जूता रगड़ के बंद करा। मार देब चबाटा, मुंह पर चुल्ले से चल जा घर के। चलो। चुपचाप।